यार, तबे तोहार गैसिये नाय बरत रही। का भा मिस्त्री, का भा, हमरे गैसी में का भा मिस्त्री? का भा, एका देखा, एमेन एतना छेदे छेद बा। हाँ। और देखा, पाइपियन में छेद बा, कुल गैसी ही में निकल गया था, का बा रे? गैस बनवा लो, गैस। जेके गैस के चूल्हा फूल्हा टूटा फूटा होत, बनवा लिया हमसे। केहू गैस ना खराब होत बा का? तबे केहू अउते नहीं आई है, हमका लागत बा। असल में दुर्गा पूजा चलत बा ना, सब जाके वहीं खा लेत होई, गैस बरते नहीं होए, का गैस खराब होए, हमहू के यही लागत बा। चला, जेके आवे तबले एके बेचारे के बनाई दी, ना त कहे, "भैया, 4 दिन से मंगा के रखवा लिया, का बनाया अबे तक?" यही बेचारे के एकदम पुराने हमका लागत बा, अबे दू जने के बनवाई बा। सब सही सेट कइ दिन बाटे हम गैस वैस। लावा पहले अंडा उबाल ली, छह अंडा बा, उबाले के बाद जा तो मसाला वसाला पीसे हम। ऑन करे कि ना करे? करे बा। हाँ। ये हमार गैस ही स्लो ना बरत बा। लागत बा हमार गैस खराब होइ गई बे। सारे के हमार मेहरारू कह रही आवत है 2 घंटा बाद लमूस लौट के, अगर बना ना रहेला अंडा, तब जड़ खिलात गया। हम रात है, हमें मारे नहीं। पहले नंबर जाके मिस्त्री के बनावे चलाई, ओकरी बाद हमारी बनाई। रोजे हमका खाना बनावे पड़त है। खुल गई। ला जाए बनवाई लाई, नहीं तो तू हो। लाओ धरिन बाटी, अब चली मिस्त्री के घरे। चली बनवाई लाई, ना बल भेल हाथ खाब हम आज। साला अबे तक एको ग्राहक ना आई है। यार भगवान, तोहरे न भरोसे इतना बड़ा दुकान खोल के हम बैठे ही, कम से कम एको ग्राहक तो भेज दे। बालू संझे के चला तो ठेका पे तोका 70 वाली हम पियाई देब। बतावा, इनका इतना 70 वाली दे तबो ना मानता है हमार बात। का मिस्त्री? का भैया? हमार गैस के चूल्हा बनाई देबे? हाँ, बनाई दे, सगरी खड़ी करे किनारवा। खड़ी करते ही। खड़ी कर दे। यार, बचावा, बचावा। का यार भाई जी, देख के खड़ी करे, हम ऊपर गिरा देते हैं। अरे यार भैया, ओका ध्यान ना दे। आराम से लो, पकड़ा, पकड़ा का। ओका ध्यान ना दे हम। रुका रहा, अब जानते हैं यार, उस खाल पर तो ढंग से खड़ी करे चाहिए। साइकिल ठीक से खड़ी करे। खड़ी करते सही से। एक बच के ना ऊपर आई है हमरे। खड़ी करे। लावा। इनके बाद में बनाऊ, पहले तहारे बनाई दी। काऊ खराब भा बा हो? हमार दिमाग खराब भा बा। तोहार दिमाग खराब भा बा? वो हाँ। कैसे? यार, अब तुहिन बतावा, जब हमार गैस चूल्हा एकदम बिगड़ के बस सही जलबे न करत, हाँ। और अपने मेहरारू के हम टाइम टाइम पे खाना बनाई ना खियाए पाए, हाँ। और वो हमका चढ़ लतियावत, तो हमार दिमाग खराब बा। अच्छा। हाँ। यार, हम पहली बार सुनत ही, तू अपने मेहरारू खियावत, दुनिया अपने पति खियावत बा। अपने पति खियावत, फालतू दिमाग जिन खराब करा मिस्त्री। चम्मच बनवा, देखा का खराब बा हमारे गैसिये में। हाँ, देखत ही। देख ले। एमेन खराब का बा? यार भाई, कम से कम बता दे, खराब का भा बा एमेन? यार मिस्त्री, जब हम गैसिये से ओका लगा चूल्हा बारित ने, हाँ। तू सार बरबा ना करत, पता ना का करे। अच्छा। अब तू मिस्त्री है, जानते हो ओकरे बारे में। हाँ, अब देखत ही। यार, तबे तोहार गैसिये नाय बरत रही। का भा मिस्त्री, का भा, हमरे गैसिये में का भा मिस्त्री? का भा, एका देखा, एमेन इतना छेदे छेद बा। हाँ। और देखा, पाइपियन में छेद बा, कुल गैसिये ही में निकल गया था, का बा रे? अरे यार मिस्त्री, सही बोलते हैं। अरे भगवान, इतना छेदे छेद बा, ओका हम देख लेबै नहीं गैसिये। अब बतावा, इहों में छेद बा, बिल उतना बड़ा नीचे से बा, कुल गैस वही में निकल गई, का बा रे? ये तुहिन बतावा। अरे हाँ यार मिस्त्री, सही बोलते हैं। काते मिस्त्री? हाँ। यार, ओका सही करेगी का जुगाड़ ना ने? एक जुगाड़ बा, ता सही होई है। कौन जुगाड़? ये कि एक कपड़ा लाए हम, हाँ। बिलिया बांध देत ही। हाँ। जब गैसिया अंदर रह जाए, निकरे ना बहरे। कहा जौन बरत बा, तब बढ़िया से बरे, तब जौन रुकत ना है ना, तब ना रुके। एकदम सही कहे मिस्त्री, कहे थे यार, हल्दी कहे थे। हम बांध देत ही। बढ़िया तहा बरबो करे, जौन बुत गया रहा, बुते ना। ठीक है। तबे सोची तहा गैसिया कहाँ निकल गया, जौन बरत ना आई है। हम बांध देत ही। ठीक है। एकदम बढ़िया से आज के बाद तहार कभो ना खराब होए। ना निकरे मिस्त्री, अब तो यार एकदम बढ़िया बनाई है। कहा था मिस्त्री? हाँ। जौन यार बिलिये रही, मूस तो ना छेद करे रहा। हमहू लागत बा यार, मूसन बिल है, लेकिन अब बांध दे बाटी ने, अब टेंशन ना लेक बा। ठीक है मिस्त्री, पैसा कट बा। पैसवा 50 तो दे दे, आपन मनई है। चल, ठीक बा। अब आराम से बरे। वही बनाया, एप्पे जिन बनाया, का करे एप्पे बनाओ, 50 ठो लागत ना, पैसे तो लगे हुए ना। ठीक है। ठीक है, लइए। तब ले हम नहु सक बना लिया, तो हम चक्कर में रुका रहे। इनकर बन गई लगभग। इन्हन का बिल सही करी नट। और गैस के चूल्हा फूला टूटा फूटा होए, बनवाई लिया।